इधर सुना ए, जा, ओ का बोलथिन, 5 किलो गेहूं लियावा और 151 रुपया और आखा रखोगा का? हाँ? आखा रखोगा का? आखा तो ना रखो दिया। आपका पास है गेहूं? सूपे में लेगा, सूपे में। का कहा? ये टट्टियो करे में दिक्कत भा बाटे। इन छिया कुल लाठा फाग दिए हैं, पता न कहाँ कहाँ मनई आइ आइ गया। टट्टियो कुल्ला करे में कुल बीचे में हगा के रहा तरीका सबे केहू के। कौन चट्टन? का रोवत है? का रोवत है यार? ओ, जैसे देखा, हमार बाबू कहत हैं, तोहार अरेंज मैरिज शादी कराओ। Arrange marriage? हाँ। अच्छा, अच्छा। जब कराई देही, हाँ। तो जब हमारे लड़का बच्चा होइहीं, हाँ। वहन पूछी, "बाबू, तू एक माल पटाए रहे," हाँ। तब कहब ना, बेइज्जती ना होए ओकरे सामने हमार। कोनो बेइज्जती है रे? हाँ, और का, बुढ़ावा एक माल ना पटाता, इतनी जिंदगी बेकार होई। अरे ना, ये सब करा, ये सब करा। ये सोच के रोवत है। तो बाबू से पर बियाह करवाई दे। ना, पहले माल पटाओ तो बियाह करब। चल, हमें साथ चल, गोदना गोदाओ। ना, हाँ? हम ई सब ना करब। वहाँ साहब बढ़िया बढ़िया देखाई, चल तो वो भिटवाई दे काखी ने। ना, हम ना जाब। ना जाबे? हाँ, ना जाब। रुक जा। ई जा तो बाबू भेजत है, जा, भेज, का कहने देखी तो रुका, रुका, तो बाबू भेजत है, टेंशन नहीं ले। जा, भेज। या, ये हियाँ खड़ा कस दे। ए, ई लठिया मार, गठिया फूट जात है भाई हम। काहे? का रोवत है यहाँ लंटुआ, का घरे बताए, का बेटवा चटना रोवत, का रोवत है यहाँ? रोवत रहे से तो आखिर से का मतलब है? हाँ, बताए है। अरे, ते माले भी ना रोवत है। और का, माले में रोवे अगर ये इतना बड़ा कोई है, कभी एको माल ना पटी है। तो अब मैरिज बियाह जरूरी बा, अरेंज मैरिज कइला। हम लव मैरिज करब। हाँ? लव मैरिज करब। पढ़ाई लिखाई के उम्र बाटे, तो तू ई सब करबा हियाँ? पढ़ाई लिखाई में प्यारे होत है। पढ़ाई लिखाई में पढ़ लिख ला, कलेक्टर सलेक्टर बन जा, कुछ बन जा, हाँ? इहे सब करबा? और जे लव मैरिज करे बा, उनसे पूछा। का पूछी? रोवत हन गाड़ी पीछे जाए जाए के। खुश हो जियत हन। जियत हन, उनका जियरे जान कैसे जियत हन। टेंशन लगी रहा, का उनका छोड़ दूसरे के लगे ना चली जाए। मैं तू अरेंज मैरिज करा देबा, हमार बेटवा बिटिया होई। हाँ। कहीं बाबू कई माल पटा रहा है, जब कहा कब ना हंसी सारे हमारे ऊपर। अच्छा, यह तो का टेंशन छाए बा। हाँ, उ का? वहाँ भाई चल्लार बाटे, यहाँ खाए बिना, और तू हियाँ आया, चल सारे, सुबह हियाँ चल देबा, हगा ससुर हियाँ रोकबा। डाडा, डाडा, गौना मनैया ही ना रे, कौन गाँव है यार ये? ए गोदना वाले, गोदना गोदाले। आवाज ना सही यार, तनी शुरू करा, का बोलते? माइक लगा के चिल्लाई, माइक लगा के। माइक लगा। हेलो, हेलो, हाँ, सही। गोदना वाला आ गया, गोदना वाला, नए नए वैरायटी का गोदना गोदाले, बम्बैया वाला, कलकत्ता वाला गोदना गोदाले, भैया, भौजी, दादा, माई, बाबू, गोदना गोदाले, चांद छपवा ले, सूरज छपवा ले, अपने अपने मनसेधू के नाम लगवा ले। ओ गोदना वाला रे, गोदना वाला आ गया भैया, गोदना वाला। ए, कौनो गौनम मनइये ना हन का रे हियाँ? मरियन का लगा सब रे। ए भैया, गोदना गोदाले। का हो, गोदना गोदौबा? ना गोदौबा ना? हटबा फिर अगवा हमारे की गोदना गोदाले। अरे यार, कौनो मिलते ना। ए, गोदना, गोदना वाला, गोदना आ गया, गोदना वाला। ए, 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 भैया। का बेचत है भैया? का बेचत है? हाँ। बेचत नाई है यार। तब का हुआ? हम गोदना गोदी, गोदना वाले हैं, बम्बई से है, वीआईपी गोदना, गोदना वाले। नया वाला, वैरायटी वाला। हाँ हो। या ई देखा, ई करिहवा गोदना गोदौबा, जेमें मुरैला उरैला बना रहत है। अच्छा, अच्छा, और ई ललका गोदना वाला है, जेमें का बोलती बजरंग बली ओली बना रहत है, हाँ। ई वाला है गोदना। मशीन से बनवाउबा कि हाथे से बनवाउबा? कहाँ कहाँ गोदत है? जहाँ जहाँ गोदवाए देबा, वो गोद देबे। हमका का, हमरा गोदे से आए पैसा, हमका मिले चाहे। तो भैया, कितना गोदबा? हाँ? कितना गोदबा? मशीनी से गोदो, मशीनी से ना, फिर हाथे वाला, हाथे वाला। वाला कैसे है? हाथे वाला? हाँ। हाथे वाला 50 रुपया, मशीनी से है 150 रुपया। कहाँ कहाँ गोदत, मतलब कैसे काव काव आवत तोका डिजाइन? डिजाइन मोर चाहे पंखा, चाहे बिच्छी, चाहे कीड़ा, चाहे भगवान, चाहे शंकर जी, चाहे का, चाहे मनई, चाहे बॉयफ्रेंड नाम, चाहे गर्लफ्रेंड नाम, चाहे मनसेधू नाम, चाहे मेहरारू केकर नाम, चाहे बस करा यार। अच्छा, ये बता भैया, हाँ। ये मेहरारू छापत है? हाँ, मेहरारू छाप देती हम। हाँ, आपन भौजी चल रही, चली। आइए का चल जाना है? हाँ। हमें भौजी छाप दे। हाँ? हाँ, हाँ, भौजी छाप दे। काहे हम तो भाई ना छपवाए हैं, बहुत जरूरी हम लोग छपवाए हैं भैया। छपवाए हैं? हाँ यार। यार, एका मिटवाए दे, ले मिटाए दे, तो दूसर छाप दे हम। पिरात है। ए भैया, हाँ। जब से बियाह भो ने, अब एको छपवाए ना है, इनका में नहीं है, शुभ होत है। शुभ होत है? चल बे, चल, चल, भौजी चल, लगे ले, चल, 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 चल। चला। ए, गोदना वाले भैया, गोदना बताओ ना, भौजी 50 रुपये ले, 100। घर आए तो से खो। अरे, चल, बस बताओ। अच्छा, गौना नामवा का है? पिड़ौना। पिड़ौना? जानत है? अरे, पिलाई उलाई ज्यादा राशन का हो? अरे यार, तू बकवास है, जिनका सामने रहा है। ए, भौजी, भौजी रे। बोलाउबा हो, भौजी के। बोलावत है, ए, भौजी। पतरकी। अरे, पतरकी, मोटकी, गोरकी। आवे, आवे, भैया, बिजी बा। अरे, तो भौजी कुछ नाम हो? हाँ, बोला, बोला। गोरकी भौजी है हमारे। हाँ। गोरकी भौजी। आवा, आवा, आवा। बैठा, हाँ, भौजी। ए, गोदना वाले, बता दे, गोदना वाले आई है। हाँ, बताए, बताए तो यार। अच्छा, माइक अपन पहले मेहरारू देख के बोलावे लगत का? आवा चला। मेहरारू देख के का? हमार काम है यार। छुआ में ज्यादा हाथ हो, समझे? ना, ना, ऊपर बैठे। गोदना गोदे वाले ऊपर बैठी। ना, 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 बैठा, बैठा, उन बैठा, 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 भैया। बीचों में। हाँ? हाँ, बीचों में बैठा। ए, तमा, ए, मशीन पकड़ा हो। ये का लिया भाई? अरे यार, गोदना मशीन आया और का है? हमारा मशीनिया पकड़ा, ये का होता है? अरे, अंड बंड ना सोचा करो। अंड बंड बोलबा तो ए, बहुबात नहीं बोला। हमार साइकिल ना खड़ी हो पावत बाटे भाई, एकर आज कमाई लेबै ना, एकर स्टैंड बनोबे, आज कमाई लेबै। हाँ, खूब कमाई आई है लागत है। अरे यार, लूटे ना आई है भाई, का तुसे लूटे आया, लूटे आई है। ढेर आपन हाथ ऊपर जिन लगवाए उससे। ठीक? ये मोबाइल हम ले, मोबाइल ले। हाँ? का कहा था? तू जिन पकड़ा, हम पकड़बै। मोबाइल देना, चुरा लेके हो। अच्छा, अच्छा, वो हम चोर दिखा देते हो का? नहीं, आप भैया, मतलब, हाथ ना। ए, हमारे लंगर पिराए लागे, हम लोग पकड़ा बे। अच्छा। हाथ क्यों ले चला जाता, का करे? अच्छा, का खोली है? हाँ, ई कौन है? ई हाथे वाला, ई मशीनी वाला है। आराम बैठी रहो भौजी, गोदो। यार, तू लखत है यार। अच्छा, पहले गोदो में तब गोदो। हाँ, रुको पहले। चूड़ी अपना में हमर गाना गाओ, अपना में बा, उनके खातिर हमर जिंदगी तमाम बा। सरदा पूरा दा मोरे मनवा पे, गोदा गोदा फाइन गोदनवा पे, गोरे हथवा अपना में सजनवा के। अच्छा, तो गाना गाए का जरूरत है, बताओ तो ऐसे बता दो, सजनवा के नाम लिख दे तोर हथवा पे। अरे भैया, इनका सजनवा वीडियो ये देखे ना। जान दे भैया, हाँ। नवा नवा मेहरारू है। गवावे ना है, गोदवावे बोलवाए है तो का? सुना, भाई सुन ले, मैं गाना ना सुने रहे ना। कहते खुद टंगिया उधर करे हटा ले यार। अरे यार, हम तो टंगिया, टंगिया रख ले, ऐसे सही रहा। अरे, उ सटावा जिन ज्यादा। का गोदोबू? मशीन से गोदोबू कि हाथे वाला? ए, ई का मशीन का रे यार? ई मशीन है, ई देखा मशीन है, बड़की मशीन है। जी बोलो समझे? ई मशीन है। हाँ, ऐसे कहा, दिखा दे। ऐसे गोदोही। हाँ। ई का दिखाता है? अरे, मशीन है। गोदना वाली मशीन है यार, अच्छा, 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 हाँ, ए, भौजी, उठो। ई गोदना वाली मशीन है। नई मशीन निकली का? हाँ, नई मशीन है भाई। ई तो हाँ, मशीन है, माँ भौजी, लम्बा ही भागत बा। ए, का हम वो मंगा रहे, इलाहाबाद से मंगा रहे। हाँ, मशीन बढ़िया हो। हाँ। पहली बार देखत है हम। हाँ, पहली बार गोदना हम आऊ देखते ही हो तू। हाँ, तो वो तो जौन जौन मशीन नई की निकलत ना, हम वह लेके आए थे पहले। ए भैया, हाँ। मशीनिया कहीं लागत है। तो कौन लगोगा, मोटकी पतरकी सब ऐसे लागत है। पहले मैं अच्छा बताओ, अब बको तू जिनका तू से। सबसे मोटकी वाला गोदा, गोदा। नहीं, नहीं। पहले अपने भौजाई से पूछ ले। ए, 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 हाँ। रिसनी, हमार भौजी जवन रिसनी ना, गोदना हाँ है। गोदना हाँ, हमार भौजी जवन मन का वही करा। अच्छा भौजी, तो मशीन गोदोबे, कि हाथ से गोदोबे? का, का? हाँ? मशीन से। मशीन से गोदोबे? हाँ। तो ऐसी ज्यादा पिराए और हाथ से गोदोबे कम पिराए? सब यही वाला ही है। एक ही वाला? हाँ। हाँ, तो ऐसे का। ना, भैया, ए, मन करा, पैसा दे दो लग जाए। अपने मन करा, जौन पिराए, वही करा, हम लोग मजा हाँ, पाओ। हाँ, ए, ए भैया, ए। अच्छा, हाँ। ए भैया। तो ऐसे मजा मिले, जे गोदे के बाद हमका पैसा ना मिले ना। हाँ, ए भैया, गोदा ये, पैसा हम दे, अपने मन से तू गोदा। तब मेरा है। अरे यार, तू मेरा का मतलब बात है? हाँ। हाँ, हाँ, मेरा बोला। भौजी है? हाँ। भौजी पूछा कौन गोदोही, मशीनिया से भौजी, कौन मशीन गोदोबे कि हाथे से? मशीनी गोदवाली का? हाँ, मशीनिये में मजा मशीनी आवता है। गोदवा की है, हमसे तो ना है। गोद मशीनी वाला। ए, मशीनी वाला? हाँ। सुन भाई। एक हाथ से गोदोबू, हाँ, हरियर का ऐसी मोर बने, ये ऐसी, ये हरियर का वाला है। हम नाम लिखवाओ। और ये ऐसी गोदोबू तो जैसे ये जात आज साड़ी बा लाल लाल मैच करे। ए भौजी, ए, ये गोदवाई ले, तो लिपस्टिक मिलत बाटे, साड़ी मिलत बा, इहो मिलत बा। और ऐसी, ऐसी रहा हम दवाई ववाई लगाई के बढ़िया से, तब गोदा बेची, ए भैया, ऐसी पिराए ए। ये का भाई? ये ऐसी, जैसे क्रीम होता है ना, ये अरे, हाथ में का सटा जाता यार? इधर सुना, चप्पल से मारो, चप्पल का मतलब बताओ तो यार। अरे, इनका हथवा ना, अरे, गोदवा कहाँ से है? अम्मा से। कहो। ये का हुआ है? ए, यार, तो सब यार, हल्ला मचाई रख ये हाथे वाला है। ये का गोद दे। हाँ, इस गोदवाई ला। हाँ, ये गोदा। समझा? चल, भौजी। और रुका, अरे हमका छुअत हाथ बा यार, तुझे छुअत है। ये कहा साला ते छुआ मत। ले। रुई ले, रुई, रुई। ए, रुई ना, मतलब ऐसे एक ओका तनको पिराए ना पावे। हाँ, हाँ। तुझे आराम करत है। हाँ। नहीं। सारे रात से। बस। हाँ, रुका रहते से। ए, छोटका, इनसे जी मलवाते मल। हम मले हैं। हाँ, ये मली ला। अब लुगवा ता खोला। अरे, का, अरे, रुई चुप दे, पोछ ले। हाँ, इसे पोछ ले। ऐसे कहा यार, तू कहा था लुगवा खोला। ए, यार, तुझसे यार। ए, ए, गोदना वाले यार, हम सब बाटी। तू का सदा जाता मार। हाँ। हाँ, लड़ाई करे। हाँ, अपने सजनवा, भतर कर्मवा में। अरे, ऐसे काहे करते हैं? तू हमने बताओ। धीरज। धीरज, तेरी का, बता दिन का होगा? हस्बैंड? हाँ, तब का आजकल हस्बैंड। हाँ, हस्बैंड, हस्बैंड। अच्छा, हाँ। हम कहाँ हस्बैंड कहाँ कहते हैं? धीरज लिखे? हाँ, हिंदी में लिखे। हिंदी में अंग्रेजी में हो, अंग्रेजी वाला ज्यादा अच्छा लागत है। ठीक है रे, पिरात बा ओकरे। पिरात तोर के हुआ, तू अरे, हमार धोत बा तोका का। चुप। अरे नाही तो। अरे भैया, आराम से, ए, ए, भैया, आराम से। ए, हिलावा जी नहीं, आई पानी हो जाओ, अंदर घुस जाए। पकड़ के, ये, नहीं, नहीं, छुआ जी, क्या जी नहीं? छुआ जी। छुआ जी, छुआ, बिल्कुल छुआ जी। ए, करिया गोदना गोदावत यार, हम का करी? फिर ये, ये वो अंत चौकाई हम जिम्मेदार नहीं होकर। ए भैया, आराम से। ए, गोदना, आराम से। ए, गोदना गोदावत यार। ये, नहीं, सारे हाथ में कूदा करे। रुक जाओ। हिला बता, हम पकड़ा। आई, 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 अरे, आई, ठीक है, अरे, ठीक है, ठीक है। का ओकरे लात लगा दिया सर। छुआ, छुआ। हिला तो ना, बाबू। हिला ना। ए, अरे, ऐसे मजाक कर दे भाई, गोदो तरह ना बोला। हम आधा, हमका, हम ना गोदा भाई, हमका आधा पैसा दम जाते। नहीं। ए, ये गोदा, गोदा। पूरा नाम लिखा। हाँ, तो। भाई, तो यहाँ पकड़। अब हिलाओ जी ना, उसको तो ना, मैं अंत चला जाए, जिम्मेदार नहीं होकर। का कहा था? सुई। अच्छा, हाँ, तो सही नाम है पकड़ा। ए, या तेरी कई, हम लिखे जा से बस, हो ये। ठीक है? ई का बनता है, पता बा? हाँ। ई जहाज बनता है। ई जहाज छापत है कि हेलीकॉप्टर? तो ई जहाज मॉडल बनवा, जैसे को इनका नमवा लिख दो जहाज मॉडल ना, इनका हस्बैंडो का कहथिन, हाँ। तो उन्हें जैसे देखिए तो उन्हें खुश हो जाए, जहाज मॉडल बनाए है। अच्छा, तो ऐसे बोले ना यार, तू कहा जहाज छापत है। अब देखा, आधा बनाई दिया है, ठीक है, हाँ। आधा बन गया ना, हाँ। आधा जब सावन बीत जाए, तब बनोगे। तब, हाँ, तब रक्षाबंधन बाद इन अपन नैहर से लौट के ही, तब फिर बनाई देबे। हाँ, ठीक है, ठीक है? सही कहा है। ठीक है? और बढ़िया से हम और लगाई देते क्रीम, हाँ, अपन। नहीं, नहीं, अपन ठीक। लगा लेंगे, नहीं, नहीं। बहुत बढ़िया लागत हाँ, भैया। भैया, हाँ, तब का? भौजी, हम गोदवा चार के मारी जा ससुर है ना। हाँ? गोदाई ले। ए, गिफ्ट, गिफ्ट, नहीं, गिफ्ट। नहीं, का गिफ्ट है? अबे तो भाई, का तो का ना गोदाई हम। छोटका ता गोदाई का? अरे। छोटका। ये हमरे गिरा हाँ, लगा अबे का हिलाओ जी ना का है, छुआ जिन। ये पाके नहीं। तब इसे पाके नहीं। हाँ। चाट ले तो बनाई जाए। ए, इधर सुना, एक, हाँ, वो के लेकर, घाम में जा छुड़वाई लूंगा, छुट्टे चढ़ के, हाँ? यार, ये भौजी। इधर सुना, ए, जा। ओ, का बोलथिन, 5 किलो गेहूं लियावा और 151 रुपया और आखा रखोगे का? हाँ? आखा रखोगे का? आखा तो ना रखो दिया। आपका बात है, गेहूं। भाई। सूपे में लेगा, सूपे में। का कहा है हमसे तो सिंह का बात भाई? 50 रुपये ले थी। हाँ, तो 50 रुपया ले दिया। गेहूं नाम ना ले रहा यार। ती जहाज मॉडल बनाना यार। उतने पैसा दे जितने बात भाई बात। जहाज दे। तो अपन समझ ए, भाभी, पैसा अंदर तो जा, जा, जा। तो है जे का यार बतावा? का कहता बोला? मरबा तुसे हमका। ए, हाँ? मरबा हमका। मारे तो मारे, हमारे गाँव में गुंडई दिखाऊबे का तू? इतना अच्छा से बतावा। हाँ। इधर सुना। हाँ। तो जब हम तोसी कहे कि 50 रुपया वाला है, 150 मशीनी वाला है, हाँ। तो एका थोड़ी तू हमसे कहा, कौन वाला महंगा में गोदवा, कौन वाला ई जहाज मॉडल गोदवावत रहे, जब पकड़वाए, पकड़वाए। हाँ, सही कहा था। आधे बनाए ना। हाँ। बहुत बढ़िया। फंस गया है। हाँ। हम बताई? हाँ। ये सावन भर पैसा लई जइहैं। हमका पैसा है। हमका पैसा है, हमका पैसा है। क्या कह रहा है? आधा बनाए हैं। आधा बनाए हैं। सावन बाद बनाओ। हाँ। हमका हमार पैसा दे, बस 5 किलो गेहूं ले आवा, 151 रुपया। पैसा दे। 5 किलो का छीन ले। एक गेहूं न मिले। हाँ, ज्यादा का तो छीन ले। हाँ। हाँ। दे बाजू। आधा ही बोल दे। आधा। दे, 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 भाग, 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 भाग। हमार गोदना मत ले लिए। चट्टान का रे पुरौना वाले हियाँ? हाँ? सारे हमार मशीन छीन लिहन, गोदना गोदवाए लिहन, पैसा ना दिए सारे। हमार साइकिल बची बाटे। अगर बच्चा हरा भेटाई गया एक्कौ दिन बजारे में, हम बोटी बोटी नंगा कइ मारी थी। अब गोदना अइसन जगह गोदब ना बेटा, तो तोहार माई बपो याद करी। टेंशन जिन ला, मशीन त मार लिहे है ना, लिहे रहा, लिहे रहा तू सबे।